ई माई कैसे तू पतोहिया लाया, हमरे तो समझे में नहीं आवत। एकरे कौनो चीज के सहुरवा ही नाहीं बा। चला, का कीन जाए, ठीक है, होए सहूर। ठीक का बा, तू का जनी का देख के करू, हम तो देखे गए होई तेका नकार दी। चला, सब पैपरा जात है तो साथ। का बैपरा जात, एकरे कौनो चीज के सहूर ना, दूधे गड़हा में दूध अड़ाई गया है, तू घरे में कुछ देखे जात हो? अरे देखी ई पहिरे संझा तक गया है, फिर समझ जाए। का जनी का डांटे बोले है, सुनबे ना करत, चार ठी मेहरारू बटोर ले तो बैठी रहत पंचायत करत दिन भी। चला देखा, ओकर बताई थे भाई। का जनी का बताऊ, हमसे काबू बताओ, वो ओकरे आगे बोल ना निकलत तो है। का जनी कहाँ बोलत हो? बोली तो बहुत। बहुत बोलत हूँ। बोली बहुत, सुनबे नहीं करत, आजकल के जमाना ही है। जमाना वैसे है। हमका लागत ही पैसा वैसा के चक्कर में तू उल्टा सीधा पतोह लाए ले है, ई काम के है नाही। एक जान लिया, कौनो चीज के ना सहूर। चाय बनाए तो चाय में नून डाल देत है, चीनी के बजाय। आँखियों से नहीं देखाते का, केथक डब्बा लेत ही। अब ना समझ पाई। ना समझ पाई थे। वही पैसा के चक्कर में ना तू फंस गया, और कुछ नहीं। अरे एका जुगाड़ लगाई के हटावा हियाँ से, हमरे गुस्से लागत है, जान ले, एका देखे। अरे अब चार ठी बटोरे रहे मेहरारू, दिन में गपर गपर करत रहे। आन के घरे से आया है, आन के घरे से नहीं सब आया जैसे तू बिटिया हो, वैसे उहो बिटिया आके ओकर हाँ, ये कह के तो तू बढ़ाइन बाटू। अरे बढ़ी है, सुधरे धीरे धीरे, नहीं का दिन उठाओ डंडा सुधार बैठा। डंडा नहीं, सब तू करबू उठाई के। हाँ, बताओ। अब देखा तुहिन खोए नहीं। आवत ही अबे मुला, जौने दिन मुला लाग गया गुस्सा, फिर सुधार ही। तोरे गुस्सा ना लागे, तोका समझाता दे देत है, जब गुस्सा लागे खुद खा ले तू, खुशी हो जात हूँ। नहीं। हाँ, तो गुस्सा कहाँ चढ़े? इतना महंगी दूध। इतना महंगी के बिलार से ठेलवाए दीन, आराम से बैठी हुई हैं, चार ठी मेहरारू बटोरे चली देखी है। दिन होइ गवा, 2 महीना होइ गवा, चार चार लड़का लइके सब जनी आए हैं, आराम से 8 बजे सोए सुती हैं, ओकरे बाद चाय, नाश्ता, खाना मंगिहैं, और उल्टा दान लड़ाई करते खड़ी रही हैं। बतावा। ऐसे हमारी नंदी यहाँ बहनी होई, ऐसे हमारी नंदी यहाँ आए हैं, ऐसे खटिया चढ़ के बैठी रहती, कहीं खाना दे दे, पानी दे दे, दिन भर परेशान करत है, बोलत लड़बो बहुत करत है। ऐसन हमारी वहाँ कही तनका बूढ़ा, कही तनका घरे पहुँचा दे, तो कहिए कि नाही रहे दे, जाबे नहीं करती। ना कहिए, बोलबू तो ओका मारऊ दौड़त। जाती ना, कहिए हमार हिस्सा बाटे, हमार हिस्सा है। बतावा का करी, का ना करी, जान ले कि समझ नहीं आवा। कहिए मना कर, घर दुआर छोड़ के तो चले गए छुट्टी में, जा रहा रह ले बूढ़ा का बिटिया सब दूध लेके। का करबू बहनी मोरी, ऐसे सब यहाँ जितनी यहाँ जौन आटे बहुत परेशान कइ देहे यहाँ, ना कुछ करिहे, ना धरिहे, बस खाइ लेइहे, ढंगाइ देइहे, और जौन आटे चार ठी बोलबे करत है, और जाबो नहीं करती, जो भी आइ लेहे यहाँ एकदम से। इही सहुरवा से खेदी रहत ही, रोज नैहरे में पहुँची रहत ही, ना अपने घरे दुआरे ना रहा। सहुरवा नीक होत अपने घरे दुआरे रहती, सहुरवा ना नीक का अपने घरे दुआरे रही है। तो इसका तो कुछ ना जाती, जौन आटे रोज पहुँची रहत ही, और ये फ्री के मिलत है, खात यहाँ पैसा थोड़ी ना लागत है, उनका लावे के है, बटोर लेंगे, ऐसे है क्या यहाँ पे? कमाई के आई है, एक जने तो कहता गिनावत, "भैया हेदी ना, ना भैया एका ना, ना ओका ना, ना," जौन कमाई के आई है, वो सब जानत हो, तुरंत ले दिए, खरीदवाए दिए सब। हाँ, अब हम तो भैया बीमारी है, बीमारी रही तबे इनका चली खाना दे, परोस के, कहाँ से लाई दे? काल से बीमार है, काल से बीमार है, घरे में आई चढ़िया, बढ़िया खटिया चढ़ के बैठी यहाँ, खाना ना खाना पूछी, ना पानी पूछी, सुबह पर गई। कुछ नहीं बहनी, सब एक ही तरह बाटे। इनका जनाए के ना चाही कि हाँ चला, मनई माँ भौजी ये दुख बेरान में आए, कम से कम ओका खाना दाना तो देई, दो चार दिन आइए, आई तो है बने देई। लेकिन लखा ठीक बस हमहीं के बनाई के खवावे। अब वहीं कतौ से अइहैं तो का जानत हो, तो चन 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 करे लगी हैं। उनका बाद ओका चार पाँच सुनौबो करी हैं। हाँ बहनी, मोरी बहुत परेशान है, सब अब की बोला तो इनका, अब की बोला तब के इनका मारा जाए का, हो जा सही। का मरबू, नहीं, मारा तो अपने घरे जाइए कि तो जानत हो तो मारे न दिए, चलिए पूरा गाँव गोहार लगाइए कि का हमार पतोहियन मार के ना, हमारे बिटियन के बहिया दे। नहीं, हम तो भैया मारा बच्ची, अब की नहीं तो मारा गंदा। का करब, जीव भी आई गया, सबेरे से पारी यही न बतावा, दुखे बेरा में का खाना पानी पूछ नहीं सकती। ये का करती है जोन लाया है? देख, ये का करती है, का भाई तू जान, तू देख करती रहा, कुछ जात है भाई, देख के आवत है। का आई करती है, चार ठी मेहरारू बटोर की? तो का करी? का करी? का करती है? तू तो सुबेरे पहुड़िन तो बाटू। नहीं तो का तोका लागत, हम तोका कहीं खियाऊ का? तो हमहू ना खिया पाउबे, तो ना खियो। ना खिया पाबू ना, तो खेदवा देबे, हियाँ रहबू ना एको मिनट। हाँ, खेदवा दे। जल्दी तुरंत उठ के जाए के दूध रोटी लेके आवा। आ तू सब जनी इनका पंचायत सुने हियाँ जिन आवा करा, तू सब जनी खौती नहीं आय आय। नाही, वो सब खोवत नहीं है, तो ओकर के खोवत ना बा दी। तीन बटुर बटुर सब जनी मेला लगावे आवत हूँ। हाँ, तो हाँ, काहे छाती फाटत या मेला लगावत या? हमरे लगे बैठी हैं, तोहरे लगे। हियाँ आवा जिन करा, तू सब जनी सिखा देत या, मारत या, हमार घर बर्बाद कर देत या। तोहरे घर दुआर है ये या, क्यों ना आवे? महतारी जो ना हमार बोलत नाही, अब बोलत होत ना, तो अबही तू रहतू ना। बोले बारे, तू ना बोलत जा। हम आई तो हमार लागत तो काम खेद दी। महतारी से कम नहीं है, तू तो खुद जौना के चार जनी के तब आती। तब तू लग पंचायत बैठबे कर तू सबेर होत तो। ये सारा काम तो अपने घर दुआरे रहा, तुम यहाँ कचर कचर काटू ना खपड़ी चढ़ती, हो जाए। तोहू नहीं खो, तू तो अपने घरे दुआरे रहतू। का घरे दुआरे आई? ई आइ के पंचायत विचार दुनिया भर करती रहत हो। काहे तो का लाज, जना का लाज ये है, बतावा। इनका हम बंद करके एक आध दिन मारब। जा जल्दी दूध रोटी लेके आवा हमका, हमरे भूख लाग गया, हम सबेरे से लखत ही। हाँ, ए, बैठी यहाँ। पौड़ी रहत हूँ, एको काम तो का भाई, तो का हम कह के खवाऊ का? रोटी है ना, उपजान के लड़का ना कर दिया। तो का करबू ना देबू तू? ठीक आवत है, कोर दावे को तो इतना हिम्मत ना लेता, चरावे को इतना हिम्मत ले पानी किया। सब हमरे माई बाप किया। हाँ, तू हमका कहानी जिन बतावा, जानती है? माई बाप जो ना कर बिगर खान दे दे दूध हो। हाँ, तो उनका इतना इमारत ले यार, कहीं खियावो उनके लड़के बच्चा खियावो ना, का करबू? माई बाप तो बहुत लेके आए हैं। तू बोला जिन, तू सब जनी जज जा अपने घरे, समझो? यहाँ आए बाटी सिखावे। है ना, आ तू का करती है? आ एको दिन अब देखाऊ जिन, हम लगा देबे करंट। वहीं एक एक जनी करंट चुआ दे, तोरे घरे का करे आऊ तो फालतू मरवावे आता। तो का करे, इनसे डरात यार, तू तो तीन चार जनी हम आई, वो अकेला यहाँ, उनसे डरा के भाग लेबू तू। तो करंट छुआ देंगे, पकड़ ले तो हाँ? दोनों आते। सोई जा, का होया? आज तो चार जनी अच्छा है। हम आई। पंचायत जी का जाए दूध रोटी जल्दी से लेके आवा। हाँ, घंटा दूध रोटी घरे आ। हाँ, जल्दी जल्दी लेके आवा। जल्दी जाई लेके आई। तो कत ये खाइन खाए तो बात दिन भर खटिया तोड़ दिया। ज्यादा कुछ, हाँ? कुछ मुझे गया है तो हाल कई पतोहिया माई, अब भाई देखा काव लेके आवत है, अब बिलार दूध अड़ाए देहे है, यही बिना हम कहे दूध रोटी खावा। चला ठीक है, देखा काव लेके आवत है। अब भाई देखा कैसे निकरत ही, अगर लेके ना निकरी ना तो आज एकदम बंद करके मारब हम। चला ठीक है। हाँ। कौनो बात सही हो जाई, जौन तू बढ़ाए है ना, एक दिन में हम सही कर दी। चला ठीक। इसे हमरे मन ना रहा, हमारे भूख ना लाग रही है। बोला हम कहे जाए आप दूध रोटी लेके आओ। चला ठीक है, जब ना लाए तबे तो। हाँ, ना निकरी तो आज इनका देखा हम कितने मारी थे। चला ठीक। अब हो अड़ाई गवा बहिनी, बहिनी तो हमका जियऊ ना दे भाई, अब खूब बोले। अब काव हम दी, दूध तो है ये ना। दूध ना आया है, बिलार अड़ाए देहे है, दाल ओल बने, उहे से खाई लो। और चार जनी बटोर के लेके बैठा, दूध अड़ाए देहे है। अरे तू लेटी रहो, तू ही देख ले, तू हाँ, तनी तो वहीं देख के तो चपाओ, बटोर के धरू भी। तो हम हो ना चपाओ, जा फिर चापा चाहे जिन चापा हो से, का करे? तो वह लखत गया कि मारवाए के हमका खेदवा दी। देखो, देख लू इनके सहूर कैसे बाटी नहीं, अड़रवा दी तू बिलारी से। अरे बड़ा दी का करे अब? तू कम ना, ना बोला जिन, अब तोहरे ऊपर हमका गुस्सा लगा, जौन तू बोलतू नहीं। अरे अब अब बिलारी उन्हों को तो वही अब बिलार यार आइन दिहिस। एक दिन जिनिन खा दूध। हाँ, एक दिन जिनिन खा। दुबराई जाब तो का करे? अरे तो दुबराई जाब तो का करी अब? हाँ, का करी अब? जा हम तो अब मान ले अब अड़ाइन के बिलार। हमसे खवा बिलार अड़ाइन दी तो का कीन जाए? जा डेयरी से लेके आ। डेयरी का हुआ, अब एक दिन जिनिन खा। खाब तो दूध। काम दे बिटिया चली जाए ससुरे। तो काम दे के इतना दिन हमहू तो बने खियाए इनका। अरे ई पतोहिए से शुरुए से खाई हो। तो का हम ना खियावत ही, हम अब ज्यादा कहा तू वो खियावत गया, ई तरह खियावत गया, जैसे वही अब का करी, आज अड़ाइन दिही जो ना लेटी रहू, देख ले तू तो ना अड़ावत, अब तू तो दिन भर पहुड़ी रहा। है, तू 72 जनी बटोर के पंचायत कर दिया। अरे तो हम का करी, हम पंचायत करता ही ना, हम पंचायत कर दिया। बतला। ये बतलात होबू कि नंदिया आए है, नंदिया आए है, तो का करी, जब नंदिया जिया ही ना दे दिया, के के हाल बतलावे? जब नंदिया सकुने जिए दे, तबे तो ओकर हाल ना खोली। जिया ही ना दे दिया, तो ही हाल बतलावे। वो नंदिया के तरस रहा था, मीटिंग बटोरे है सब जनी। तरस रहा है, हम सबको देखते सब सुनत रहे, कौन चौगला हो। तो का करे चोराए के बतलात है? चोराए बतलात। हाँ, चोराए के ना जाबू, चली जातू, तब सकून मिले। बोलू जी ना है, तो हम चार चार डंडा सब जनी मारा, देखा था, तू सब सही। सब आपे घर तो बिगाड़े नहीं है, हमरे घरे आके चढ़ के बैठत हो, हमरा लेके आप जात हो। ई रोज आओ, रोज बैठा, रोज बतलाओ, जितना देख के जरा को डर। हम आज चली जात। उन्हें तो सब जनी खेलवा दे, तो जनी नहीं रहा। समझो? छोड़ छाड़ के चली जा। मार के हमार घरे विनाश कर जाओ। रोज, रोज ही बैठ, मतलब, तोहार घर ना रहे, तोहरे भौजी के घर बने। भौजी घर रहे नहीं, आओ तू, टांग फैला दी। टांग फैला के लेबे करब तब मार तो। लियो। जब इहाँ रहे तो वो एको जन इहाँ नाव किनारे ना रहे तो। नाही, तू ही इहाँ रहबे करबू की? और का? हाँ, तो नहीं, भैया से खदेरवा नहीं, एकर मतलब वही भैया, हम सब चला जाब, भैया के लगे रहिए। हाँ, यही बात हाँ, जा अपने भैया के लगे रहा। जा भैया के लगे रहा, भैया बहुत मजा आया। रहबू भैया के लगे, तू खुदा छोड़ के जाती नहीं है। देखा तो वहाँ लड़त यहाँ बैठ के सारी दोनों चीज बचत ना, सब ऐसे नाश कर दे हैं, कुछ नहीं रहा घर में, कौनो चीज नहीं करा। खात तो हाँ चार ठी लड़कियाँ, दिन भर वही दूध हेरा थी, दाल हेरा थी, दाल छुआ थी, दूध, घी, दही, उहे हेरा थी, तू चली जा अपने नैहरे, तोरे नैहरे में ठेकान नहीं है, तू नहीं शर्म नहीं है, तोरे शर्म नहीं है, तो है नहीं, अपने नैहरे जा, चली जा, तो अपन नैहरे जाए के नहीं, नहीं, गंधात गया, चली जा, हो। हम अपने घरे ही, हम गंधात है, तू आके चढ़ के नैहरे में अपना गंधात। ये रकम रकम चापत गया, का करबू? आ तो का तोरे माई खूब बैठा के खवौती नहीं है, तब दूसरे दिन खा धोखा यहाँ। का माई भौजाई की खा धोखा के नैहरे जाती ना है। सब दूध माई तोरे तो ज्यादा बढ़ाए ना, खातिर बिटिया जा अपने घरे। हाँ, माई को तो अरे ये सब जनी बोलत या हमारे बिटिया का केर कर पाए बाटू का करे मत। इन्हें तो जा अपने घर लड़के लगी। अपने घर जाए का भाई, अपने घर तोरे सब बिटिया हो तो देखू अपन, अपन बिटिया सब जनी कर। हाँ, तो बिटिया हो तो ये तरह हो, खाबो करन, लड़बो करन। अरे बिटिया का अपने अपने माया हो। ये तरह हो चाहिए। जो रहा ओकर लिख दे पाऊँ तो। वो सब जनी ये तो ना दे, हम तो ना बिटिया ही दही हेरत हियाँ, दूध हेरत हियाँ, बिना दही दाल खावे ना करिए, पतोह तो वहाँ सारे के नौना रोटी पात हो। हम का करे, तोरे सब जनी नैहरन तो कुछ बा नहीं। अम्मा मेरे बिटिया, मार बिटिया सब दिन दूध दही खाए, बस दूध दही खाए। दूध मार ले बिना अढ़ाई दी, तो कहाँ से लावा? लगत या भैया जे इनके मतलब टीवी इतना भैया जे इनका रखे। ये मीटिंगिया तो बटुरी है, ई सड़ा नहीं ना रहा। तो तू हो तुम दिन भर पाहुड़ी आ, मीटिंग दिन करा, जो ना हम तो पाहुड़ी रहा, हम तो कोर्ट तक जाते ही तो का सब लेके चला। हाँ, तो लग गया तो जात गया, कहाँ छोड़त गया? हम पाहुड़ी है तो तू का करबू, मीटिंग बटोरबू। हाँ, हम पाहुड़ी है तो माई, पाहुड़ी है तो अपन पंचायत तो नहीं करते। माइक लगावत रही, भौजी के हाँ, माइक लगावत रही, भाई के लगत या निकलवाए के तो बढ़िया है। अब का फैलाए के रही। आराम से आएंगे कितना। जौने दिन निकलवावत हो तो वो दिन निकलवा दी। रोजे तो सोचत हो, भरत तो आज इकट्ठा होई बाटू, हमार का करे बिटिया के? हाँ, का करे, बहुत नीक बिटिया है। बिटिया समझी तो माई मार। अरे तो अपने बिटिया, अपने, अपने अरे भाई, उनका बिटिया ही, उनका वो का, इनका माया बहुत ही है ना, भौजैया के नाम आ, पतोहिया के नाम आया बस। अरे पतोहियो, पतोहियो का करे?